का बात है, ये साइत मोटकी बहुत फोन आवत है और एकांत में होई के बात करत ही। ई केहसे बतुआत ही हरदम, पता करे के परी। हेलो, हाँ, जब हम तुहसे कहे रहेन कि यह जुन फोन ना किहो, तो तू यही जुनिये फोन कइ दिहो। तोरे लोग का ई समझ में नाहीं आवत है, है नहीं तो। अच्छा रखो फोन, 1 घंटा बाद हम तुहसे फिर बात करब। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, आइत है हम, रखो तू फोनवा। आखिर ये केहसे बतुआत हिन? बनवारी, आज तुहें पता लगावे के परी। ये 8 दिन से देखित है, दिनों रतिया फोनवा से चिपकी रहत हिन, और जैसे फोनवा बाजत है, तैसे अंते होई के बतुआत हिन। कौनो तो कर्म कांड करत हिन। रहि जाओ बनवारी, आज तो हम पता लगाइन के रहब। और आज मोटका के लीद निकारब। भले हम इनसे कौनो वास्ता नहीं रखे हैं, पर गौवा जवरवा तो जानत है ना कि मेहरारू, बनवारी मेहरारू हुआ है। नहीं तो है, कौनो देख ली तो हमार इज्जत ना, मान सम्मान, नाक पूँछ कुल काट देनी है। रहा मोटका, आज हम पता लगाइन के रहब। अरे हाँ, कहित है आइत बाय, फोनवा धरबो कि नाही? हो, मैं तो छोड़ चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लेंगी, मेरे मइके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। लाओ हाली हाली जाई। रहि जाव अब तू मोटका, बहुत तोहरे पाँखा निकरा है। थारी पखना ना काट दिहन तो कहिउ का। यह साइत ये खब उड़त हिन। तनी बार हमसे चूक का होई गए है, ये फैलाए लिहिन है आपन पंख। अरे बाप रे बाप। अरे बड़े जने, तनी भर बड़की जीजी गोहराए देते हो, ई बहुत जरूरी काम रहा। हम तुहे लोग का यह नौकर देखाई परत ही? हम केहू के नौकर होई का? जब खोजो अपने बड़की जिज्जी, कहाँ जानी कहाँ गई नहाए। अरे बड़े जने, काहे लाल पियर होते हो हमरे लोग के ऊपरा? तनी भर बड़की जिज्जी गोहराए देते हो। यह साइत ही तोहरे बड़की जिज्जी बहुत पंख फैलाए हिन। ए साइत तोहरे बड़की जिज्जी बहुत उड़त हिन। ना हमें कुछ बतावे, ना हम उनसे कुछ पूछी। जाओ हेरा, वही बर कहूँ गया होइहैं। हमें नहीं पता तोहरे बड़की जिज्जी कहाँ हईन। अरे ललका, देखियो ना रहा, उ पेड़वा तरा लागत रहा बड़की जिज्जी बैठी हईन, और का जनी केसे बतुआत रहीन। अच्छा, अच्छा, अरे हमें धावे काम रहा, तो हम नाई देखेन, हाली हाली चली आन। अच्छा, तो दखिना तो देखियो रहा कि बड़की जिज्जी हुआँ है? हाँ ललका, जनते हो, वहाँ बड़की जिज्जी रहीन, वनके अलावा बस कौनो मनई हइये नाई है पूरे गौवा मा। हाँ, वो बड़की जिज्जी रहीन। हाँ हो, वही रहीन, चलो वहीं बैठाए लेवा जाए। अच्छा तो ठीक है दखिना, चलो चला जाए। आज हम मोटका के रंगे हाथे पकड़ के छोड़ब। रहि जाओ, ललका दखिनहा पहुँचे से पहिले हम ही ना पहुँच जाई। आज हम पता कइन के रहब कि ये मोटका केहसे बतुआत हिन। का भय बहिनी, का भय? गयू अगिया लगाए के आयु कि नाही? अरे जीजी, बड़े जने तो बहुत जुअर भड़के। जैसे ललका जीजी पूछिनी कि बड़की जीजी कहाँ हिन? अरे बहुत तेज भड़क गइन। कहिन तहार बड़की जीजी के हम नाय जनतन कहाँ गइन हैं। नौकर लागन का यह मेर कहिन। अरे जीजी, ई टिकड़ी बहुत काम आइ गए, एका जाने रहाओ। बड़ी जनी एकदम लाल पियर भय रहे गुस्सा मा। अरे जीजी, लागत रहा कबो कबो चेहरवा से कि चिंतानो है, तब तक दखिनहा जीजी पुरवायु दिहिन। अरे हमार ललका दखिनहा, तोहरे लोग के नाते तो हम है ने, हमार मान मर्यादा बना रहा, यही कुल मारे तो तोहरे लोग के कहे हम ई कदम उठाए हन। नीक किहू ललका दखिनहा, बहुत बढ़िया किहू। अरे हमार बड़की जीजी, तोहरे लिए तो जान हाजिर है। तू काहे चिंता करत हो जीजी? हमरे पचन गए अगिया लगाए आए, अब्बे देखो बड़े जने अउते होइहैं, बड़े जने अउते होइहैं अगिया लगाए का आएन है। अब जीजी तू आपन कमाल स्टार्ट करो, जानियो कि नहीं? और जोन ना होइ पाई तो हमरे पयन से बतवायु, हमरे लोग कौनो न कौनो आइडिया हेर लेवा जाई। तू टेंशन ना लियो बड़की जिज्जी। हे हे दखिनहा जिज्जी, चलो चलो हाली से, वह दे बड़े जने लपका आवत है, जानिउ कि नाही, नहीं अपने पचन का देख लिहे तो जान जइहीं कि इनके लोग का साजिश है। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, हमरे पचन जाइत है, नहीं उन्हें पता लग जाई कि हमरे पयों के साजिश है, जानिउ कि नाही, बस भंडाफोर होइ जाई। हाँ हाँ, तोहरे पचन जाओ, टेंशन ना लियो, अब देखो हमरे कमाल करे के बारी आए है। हाँ दखिनहा, फोन चालू रखियो, ठीक है? और हम जैसे जैसे बतवाबी तैसे तैसे तू सुना, केहू कुछ बोलियो ना, हाँ? हाँ, अब हम देखो अपन रंग दिखाइत है। आज हम ई मोटका के रंगे हाथे पकड़ेन है। अब जाए चुप्पे सुनब ये कैसे काव बतुआत हिन। हाँ, यह कहित है ना जानू, बिना तोहसे बतुआए हमार जियरा लागत नाई है। न बिना तोहसे बतुआए न संझा हुए न सबेर हुए। आखिर कब तक ई कुल चली? बताओ, ई चोरी छुपा कौनो न कौनो बहाना कइके ई हम तोहसे बतुआए चली आइत है। आखिर कब तक ई कुल चली? कभो न कभो तो हमार तहार प्लान खुल जाई ना भेदवा। औरो नचियरे जाइक सुनित है, तनी कम सुनात है। तो हम का कहित है, पोल खुले से पहिले ही चलो नौ दू ग्यारह होइ जावा जाए, नाई पोलवा खुल जाई तो बड़ी बदनामी हुई। और जो कहूँ वह जान पइहैं ई, अरे वही जाई देते, तू तो जानी नाई पउते, वही अखियाऊ, वही निठल्लू, करे ना धरे का दो दो ठो मेहरारू राखे, वनही कहित है। हाँ, हाँ, वनही बात करित है। जे कहूँ वो जान पइहैं, तो हमार मोबाइल ओबाइल छुअर लिहैं, तो कैसे बतुआब? अरे, एका जाने रहा, बिना करे धरे ई बढ़िया बढ़िया खाइत है, अब बढ़िया बढ़िया टहरित है। हाँ, उनसे हम इतना कह दिहन है कि हमसे कौनो वास्ता ना राख्यो। हाँ, वह कहित है। हाँ, हाँ, जहिया तू कहा वहिया के प्लान पक्का है, बस तू हमें बताए दियो कहिया। हाँ, अरे हाँ, हम ये सरकारी स्कूलवा के ही समनवा ऐसे घेरा है, कंपाउंड बना है, वहीं एक ठो पेड़ है, वही तरे बैठ के जानू तुझसे बतुआइत है हम। अब बैठी है घास उखाड़ित है तोहरे याद मा। रहि जाओ मटका, तुहें हम बताइत है अब। अरे ठीक है ना, रखा फोनवा, नाई अब्बे दुनिया की इंक्वायरी होए लागी, कहाँ गए रहिउ, केसे बतुआत रहिउ, का करत रहिउ, जानेउ कि नाही? अबे हरहो मच जाई, तब नाई ठीक है, जानेउ कि नाही? ठीक है, तब काल बतुआब। I love you. करे झिनकुआ के माई, ई तै कैसे बतुआत है? आई गयो तू हम्मे हियरत खोजत। का मतलब है तोहसे? हम चाहे जैसे बतुआई, तू अपने काम पर ध्यान दियो, हमरे ऊपर काहे ध्यान देते हो? हे मटको, हम अपने कमवा ध्यान दिहा हन। अब तू चाहे जैसे ऐसे कोनी लेचबू बतुआबू ई, तो हम तुहे कुछ ना बोलब। ई गलतफहमी ना पाली के रखो, तू हमरे घर मा रहतिउ, हम बोलब, एका जाने रहिउ। एका याद रखो, तू हमरे घर मा रहतिउ, हमरे हिसाब से तुहन चले के परे। हम जो कहूँ कुछ सुन पायन, तो एका याद रखो, बनवारी से बुरा केहू होए नहीं। हे, धमकी के का दियत हो? ना तोहरे में हम बसी हन, ना टिकी हन, जाने कि नाही? और जो तू करम कइके आए हो, पहिले अपना देखो तब दूसरे के बोलो। जवन तू करम किहे हो, ओकरे बाद में तू हमें बोले के बिल्कुल हकदार नाही आयो। एका जाने रहो। एक बात ध्यान रखो, जौन हमार मन कही तौन हम करब, और जैसे बतुआए के मन कही तैसे बतुआब, और जहाँ जाए के मन कही तहाँ जाब। तू के हो हमें बोले वाला? कौने हक से तू बोले है? काउ कहिउ हम मोटका, के होई हम? मने हुओ देखो, हम मर्द तहार, तुहे कुछ कहिउ नाई सकत हन। हथवा गड़वा तूरी के बैठाए दियब, एका जाने रहे झिनकू क अम्मा। मर्द? केथुआ के मर्द? केकर मर्द? कौने चीज के मर्द? जब तू हमार मर्दे रहे, तो काहे लेके आयो हमार सवत दूसर तू बैठायो हमरे घर में? आए? पहले एकर जवाब दियो हम्मे। केथुआ के मर्द? जब तू ई नाई सोचो कि घर में हमरे एक ठो मेहरारू है, हमार सवत लेहा हमरे छाती भौरी लगावे खाती, तू जौन किहो तौन नीक, हम जौन करी तौन बेकार। जोन तू किहो है हमरे साथे, वही मेर हमहू करब तोहरे साथे। तब्बे तुहें पता लागी कि केतना दुख, केतना तकलीफ हुअत है यही मेर स्थिति आवे के बाद मा। बात तो ई बड़ी बराबर करत ही, जवन हम करम किहन है, तवन करम यहो कई सकत ही। ठीक भाई, ठीक भाई, घरे चलो, हमरे यस देखियो काम ना किहो, नाई जिंदगी भर रोइबू और पछताबू। अरे जाए देतेउ, तू रोवत पछतात हौ? तुहें तो चार ठो मेहरारू औरो चाही, ना खवावे, ना पहिनावे का, ना ओढ़ावे का। इन्हें चार ठो मेहरारू औरो चाही। ई का जनी कौने लंग से रोवत पछतात है, जौन दूसरे का अकिल दियत है। जौन तोरे बड़ी चिंता सताए, हम केहू से बोली बतुआई थे। काहे ना हम बोली बतुआई? पहिले तू देखो हमरे साथे तू कौन करमवा किहे है। पहिले तू अपना देखो तब हमें बोलो। आखिर पहिले तू ही तो चलनवा चालू किहे है। जब तू चलनवा चालू किहे हो तो वही मुताबिक हमहू चलब। अच्छा ठीक भाई, गलती तो हम किहे हन, हमरो तनी भर मान सम्मान के ई ख्याल राखो, ई अहमियत तू न करो, हमसे तो गलती होइन गए। अरे तो हम का है, गलती किहो है तो ओका सुधारो, जाने कि नहीं, ओका ठीक करो। जो तू अपन गलती ना सुधरबो, ना ठीक करबो, तो हमहू गलत रास्ता पे चली जाब। तो ओका तू हमें बोले भरे के नाय है, एका जाने रहो, एका जाने रहो, हम तोहरे पयो यस नाय हन। पहले मैं बताए दी थे, फिर ई ना होए कि हमें कौनो पता नाय रहा। हे झिनकुआ क अम्मा, चलो हम आपन गलती सुधारब, तुमसे पक्का करीत है। अब चलो यहर वहर फोन लेके ना बतुआओ, नाई कौनो देख लीहे तो सब काव कहिए, हे देखो बनवारी के मेहरारू का जनी केस लागत है, इहो बतुआत ही। हैं, अपना तो गुल खिलायो, तब नाई गौवा जवरवा चिंता रही। जब हम इहे कमवा करी थे तो गौवा जवरवा, जब अपना ही कमवा किहो रहा तब गौवा जवरवा हम्मे काव बोलत रहा, वकर तुहें चिंता नाई सतावत रही, सब हम्मे काव कहिस रहा। हैं, तब अपना करमवा किहो तब गौवा जवरवा नाई देखात रही, तब हमरे नाई गौवा जवरवा तुहें देखात है। हे झिनकू क बप्पा, एक चीज तो जान रहा, जैसे हथवा पकड़ के उन्हें घर में लेके आए हो प्यार से, वैसे झोंटवा उखाड़ के उन्हें घर से बहिरे किहो, तब्बे हम तोहरे साथे रहब, नाई कौनो कीमत पर ना रहब, एका तू जाने रहो। पहले जाओ, उन्हें झोंटा उखाड़ के घर से बहिरे भगाओ, तब हम घर में आइब, तब हम बोलब, बतुआब, सबसे छोड़ब। चलो ठीक है, अच्छा घरा चलो, देखी था हम कोशिश करी थई। देखो झिनकू क बप्पा, बोलतिया तहार बंद ना हुए, जब कह पावो तो कहा, नाई हम अपने रास्ते, तू अपने रास्ते। और नमस्ते।